का हो कल्लू के अम्मा, आज बड़ा खुश नजर आवत हो, का बात बाटे? आज कुछ अलगे तू खुश नजर आवत हो, कुछ ज्यादे। आ काहे नहीं खुश रहब? जौन सपना देखे रहन है, उ कुल पूरा होई गया बिटिया। पतोह हमार घर में आई गईन। अब पतोहे क हाथे बना बनावा खाब, मौज से रहब, ठाट बाट से बैठब, और का चाही? इहे कुल तो चाहत रहा है। अब खुश ना रहब तो और का करब? हाँ हो कल्लू क अम्मा, ई तो बतिया सहिए कहत हो। पतोहे क हाथे खाब, दुनो जने मौज मस्ती से रहा जाई, बेटवा के बियाह कई दिहन, ये कुल तो सपना रहा, अपने लोगन का सपना तो पूरा होई गया। अब मस्त से रहा जाई, बैठ के आराम से खावा जाई। हाँ हो कल्लू के बाबू, ये तो सपना रहा है, बेटवा के बियाह कई दिहन। अब एक बिटिया, बेटवा और रह गया है, उन्हों लोगन के एक साल रुक के कई देवा जाई, तब वही लगे अपने लोगन गंगा नहाए लेवे जाई गंगा। बस ये कुल सपना रहा था कि लड़के बच्चे अपन खुशहाली से रहें, अपने घर दुआरे रहें, ये कुल तो सपना रहा था। खुशी तो बहुत बाटे। अच्छा, ई बताओ बूढ़ा, आज पतोहिया का पहिला रसोई हुआ, आज काव काव बनइहे पतोहा? हे बुढ़ऊ, नोके हमार पतोह बाटे, अब यहीं बैठे बैठे आर्डर ना फरमाओ जुरतही से। और जौन हमार पतोह बनाई, तौन ही आराम से बैठे बैठे खाई लिया, जौन आई ओकरे। आर्डर नाई फरमाओ बाटे, बस खुशहाली से रहे के बाटे। हाँ, हाँ, बूढ़ा, उहे हमहू कहत हई, लेकिन तो पूछत रहा न काव काव बनाई। और चला, कौनो बात नाई बाटे, जौन खुशी खुशी बनाए के देई, उ खाई लेवा जाई हमरे सबन। और लेकिन पतोहिया, इतना ठंडी होत बाटे, जाए के तनका हाथ होथ बटाए ले तू, नई नई आए बाटे। हाँ, हाँ, काहे नहीं? जात हई, जा बब्बा, हाथ बटाई लेबे। आखिर केहू के उहो बहिन बिटिया हुए, जौन खुशी से बनाई, तौन खाई लेवा जाए अपने लोगन। हे सासू अम्मा। हे कल्लू क माई, दुल्हनिया के शरम वरम बा कि नाई बा? तनका मुड़ा ऐसे उघारे हमरे समनवा चली आए बाटे। कह दो ओका अंदर जा जल्दी से। हे सासू अम्मा, का ऐसे चौकी हो? का हम पहली बार देखत हो का ऐसे? हमार चाय पिए के टाइम होई गए बाटे। जल्दी से हमें चाय बनाए के द्या। अरे, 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 दुल्हन, हम चाय बनाए के दे तुहे पिए के, हाँ? हे सासू अम्मा, कम सुनत हो का? अबहिन का कहन है कि हमार चाय पिए के टाइम होई गए बाटे, चाय बनाए के हमें द्या। अरे दुल्हन बच्चा, तुहे अपने सास ससुर का चाय बनाए के देवे के चाही, तू अपने सास का फुरमावत हो। हे बुढ़ऊ, हमें कुल में पतोह ना समझो, जौन सासू अम्मा, सासू अम्मा, काव खाबू, का पियबू, आगे पीछे लाग रहब। हम दहेज लइके आई, दहेज, करोड़पति बाप के बिटिया है, और एक हाथ के घूघूट काढ़ के हम आगे पीछे ना घूम पाएब। ए अम्मा, हम भैया के साथे जाती बैंक में। हे नंदरानी, ज्यादा घुमक्कड़ा ना घुमक्कड़ा करा, हमें खातिर जाए चाय बनाए के लइके आवा। अरे मलकिन, तू ही खड़ी हो यही, हम तो सोचन केउ और हुआ है। तू ऐसे मुड़ा उड़ा उघारे ही खड़ी हो बाबूजी के समनवा। तोहरे लोगन का हमें ऐसे खड़ा रहे में कोनो दिक्कत बाटे का? जब देखो जब उनहू कहत है, तू कहत हो, मने हम ऐसे रहब? हमें पुराने जमाना का सब जने समझे हो का? अरे भौजी, पतोहन के ई कुल में रहब शोभा नाई दियत, ई कुल अच्छा नाई लागत। पतोह घूघूट काढ़े रहती तब अच्छा लागत है। हे करेठो, हमें ज्यादा तू समझावा सिखावा ना, हमें काव करे के चाही, काव नाई, कैसे रहे के चाही, कैसे नाई, समझू कि नाई? हमें जैसे रहे के बा तैसे रहब। और जाए के एक कप चाय बना के लेके आवा, हमार मूड़ पिरात बाटे, समझू कि नाई? हे भौजी, हमें टाइम नाई बाटे, हम जात हई बैंक। बैंक का करे जात हो? हमें पढ़ाई खातिर थोड़े पैसा जरूरत बाटे, तो वही बदे जात हई लोन निकाले, ताकि हम आगे पढ़ाई जारी रखी। कोनो जरूरत नाई बाटे लोन फोन निकाले का, कोनो जरूरी बाटे आगे का पढ़ाई रखे का? बहुत पढ़ लियो जितना पढ़े लिखे के रहा है, अब आके कोनो जरूरी नाई बाटे, समझू कि नाई? हमार जबू तू बेइज्जती करावे कि फलाने का नंदिया आ रही 2 रुपया का लोन निकाले पढ़ाई खातिर, हमार कोनो इज्जत बा कि नाई? अरे तोहरे बेइज्जती के चक्कर में हम अपने बहिनिया का पढ़ाई छोड़ाई दी का? और फिलहाल अभी न घर में पैसा नाई बाटे, तो हम लोन निकाल के अपने बहिन का पढ़ाई। कोनो जरूरत नाई बाटे लोन फोन निकाले का। हम यहाँ घर में पैसा का कमी नाई होए दियब, लेकिन हमार एक ठो शर्त बाटे, अगर उ शर्त सब जने माना तो हम कोनो चीज की कमी नाई होए दियब। कौन सा शर्त दुल्हन? शर्त इहे बाटे बूढ़ा कि यह घर में हमार हुकूमत चली, हमार। बिना हमारे हुकूमत के एको पत्ता नहीं हिली, पत्ता। जौन हम कहब तौन होई। ई का कहत हो दुल्हन? हमें ई शर्त वर्त नहीं मंजूर बाटे। इतना हम नहीं गिर गए है कि तू से पैसा लेके अपने बहन के हम पढ़ाई कराई। और जैसे बिटिया पतोह रहत ही घर में वैसे रहे के पड़ी। इतना मन बढ़ाई तोहार नहीं चली, जाने कि नहीं? रहे के बाटे तो ढंग से रहा। ए, ज्यादा सोच विचार के बोले, ज्यादा ना बोले, जाने कि नहीं? और जौन इतना कुल दान दहेज लइके आ है ना, कुल सगरो चीजे से तोहार घर भर गए बाटे। तब बैला के लदाइ के लइके चली जाब, तब पता चली। तोहरे लोगन के ना जौन नकिया पुछिया बाटे ना, कुल कट जाई, सगरे इज्जत मिट्टी में मिल जाई। तो यही नाते कही तो तनी सोच विचार के बात किहो, और घर के घर बस जाई और इज्जत बच जाई, नंदरानी के पढ़ाइयो नहीं छूटी। बस खाली एक्के बात माने के बाटे कि हमार हुकूमत चली हमार, या घर में बिना हमरे हुकूमत के एक्को पत्ता नहीं हिली। बस सोच समझ के बात करत जायो। का कहत है कल्लू बप्पा? बतिया मान लिया, करोड़पति बाप का बिटिया हुआ, मुँह मांगा खर्चा करी हमरे लोगन के ऊपर। अबहीं बिटिया, बेटवा अपन पढ़े के बाकी है, कितना कमात है, 20-50 हजार रुपया कमात है, इतने में खर्चो नहीं पूरा होई। खाली एक शर्तवा तो माने के बाटे, बस ओकर वाली बतिया कमवा करे के बाटे, हुकुमवा माने के बाटे, बस मान लेवा जाए अपने सबन। हाँ कल्लू क अम्मा, बतिया तो सहिए कहत हऊ, कल्लू के ऊपर बहुत बोझ बाटे। अब तो घरा में दू दू ठी बियाह हुआ होई गे बाटे, बहुत ज्यादा खर्चा होई गे बाटे। मान लेवा जा पतोहे का शर्त। घर में बड़ी बड़कवा पतोह हो, आज नहीं कल तो वही के मलकाना चली, और जैसे कल चली वैसे आज चला जाए। और मान लेवा जा पतोहे के शर्त। ठीक बाटे कल्लू बप्पा, मान जाए थे पतोहे के शर्त बाटे। हे पतोह बच्चा, तोहार शर्त मंजूर बाटे हमरे लोगन के। आज नहीं कल तो तोहार मलकाना चलबे करी, तो जैसे कल चली वैसे आजे चली, कौने में दिक्कत बाटे? जौन कहबू तौन होबे करी। समझदार हो सासू अम्मा तू तो। अरे अम्मा, ई का कहत हो तू? ई बहुत खराब लड़की बाटे। जैसे धोखा से हमसे शादी किहिस, वैसे अपन धोखा से ई कुल मलकाना चलावत बाटे। और जौन सोचत रही वो होत बाटे। और तोहरे लोगन मानी गया है, ई ना माने के चाही। अरे तो का बा बच्चा, घर का बड़ी बड़का पतोह हुए, उनके मलकाना ना चली तो केकर चली? आज नहीं तो कल उन्हीं के चली। अब हमरे बस के नहीं बाटे घर गृहस्थी चलावे के, बस के बात बाटे। चलावे दे उन्हीं के मलकाना, नहीं कुछ कहे के चाही, चलावे दे। हे नंदरानी, केतना तुहे चाही फीस कॉलेज में भरे खातिर, खर्चा कुल केतना चाही बतावा, हम लइके आवत है अब। हे भौजी, हमें 1 लाख रुपया चाहत रहा है। ठीक बाटे, चला हमरे कमरा में, हम निकाल के दियत हई। पैसा कमी ना होए देब, जैसे तोहरे लोगन का चाही वैसे चुटकी बजाए के लाखों करोड़ों अरबों पैसा हम लाए के तोहरे लोगन के दियब, लेकिन जैसे हम कहा वैसे चले के पड़ी तोहरे लोगन के। बिना हमरे इजाजत के केहू जन के कुछ करे धरे के नाई बाटे, बस जितना हम कहब उतने होए के चाही। ठीक बाटे भौजी, चला हमरे कमरा में, दी था तुम्हें 1 लाख रुपया। हे भगवान, ई का होत बाटे कुल हमरे घर में? हे बनवारी के बप्पा, सपनवा तो कुल चकनाचूर होई गए हो। सोचे का रहन है कि पतोह आई, हमें लोग के बनाई के बैठाई खियाई, और कुल ई तो उल्टा होई गए। अरे तो करोड़पति बाप के बिटिया हुए, बाप के बिटिया हुए, हमरे लोगन के परेशान करे आए बाटे, और सुख देवे नाई आए बाटे बाद दुख के। सासू अम्मा, बैठिया रहबू कि चाहवा बनैबू? चाहवा बनावे के बदिया में खानवा बनावे के बाटे। हमें 11 बजे तक के खाना चाही, हम 11 बजे तक के खाना खाई थे। जल्दी से बनाओ। हाँ, बनाई थे, बनाई थे दुल्हन, बनाई थे। अरे राम रे राम। 2 हफ्ते बाद। अरे राम रे राम, इतना तेज ठंडी होत बाटे, पूरा हथवा हथवा एकदम कनर ही गए। जितना बर्तन वर्तन निकरा रहा, खाना वाना बनाई के, माज धोई के, इहे आवत है, बहुत जोर से ठंडी लाग बाटे, और तनका ताप लेई। तब ले खाना परस के देई सबके खाए के। आओ कल्लू क अम्मा, आओ, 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 सेक ले हथवा तनका के, आओ। हाँ कल्लू बप्पा, हथवा सेके अइबे करन है, का करी, कहता था एकदम कनर गए बा, कनर गए बा, बड़ा जोर ठंडी होत बाटे, कुछ करे के हिम्मत नाई होत, लेकिन तो का करी, मजबूरी बस करे के पड़त बाटे। का करबू कल्लू क अम्मा, अपने लोगन के नसीबिये खराब है, नसीबिये। अरे अम्मा, ते बर्तन काहे धोए लागे है? हमें बला नहीं पावत रहे है। अरे बिटिया, तू पढ़ाई करत रहो, तोहार एग्जाम आवे वाला बाटे, तो एक मारे नाई बलायन है। तू करा पढ़ाई करा। ताप ले बुढ़िया, ताप ले जल्दी से, हथवा सेक ले। यह देखा, जब देखा तब कौड़क किनारे बैठा रहत हिन इनके सब जने। काम धंधा तो एको रहबे नहीं करत इनके सब जन के लिए। अरे दुल्हन, अबहीं नहीं आइबा किहन है। ठंडी के मारे हथवा हथवा एकदम कनरी ग रहा है, बर्तन उर्तन धोए का है ना, तो कहन तनका ला ताप लेई। तोहरे बहुत आवत है जूड़ी बूढ़ा माई, बहुत आवत है जूड़ी। ऐसे कमरा में हीटर लगवाए दिए है, तो रात भर हीटर चालू रहत है, जब देखो तब हीटर चालू रहत है। कहियो आँखी देखे है नहीं, तो देख लिए है तो बहुत बढ़िया से इस्तेमाल होत बाटे। कमरा में रहिए तो हीटर चालू कई के बैठ जइहे, और बहरे रहिए तो कौड़ा बार के बैठ जइहे। इतना जूड़ी आवत बाटे तोहरे लोगन के। इनके मोटको भैंसियों के नाई ठंडी लागत, जैसे लागत है केहू के नाई लागत। मूड़ गोड़ कुल उघारे परी रहत ही। देख ले, कपड़ा देख ले, मूड़े से पेट कुल लौकत बाटे, जैसे लागत है। अरे काहे के लागी, जन चर्बियानी बाटे खाए खाए मोटकी भैंसिया। सब तियार बैठे बैठे पियला त हुकुम उ डरावत है, त कहाँ से ओकरे ठंडी लागी? अरे पतोहिया बच्चा, हमरे लोगन बूढ़ पुरनिया है, उमरदार होइ गए, तो हमरे लोगन के ज्यादा ठंडी लगबे करी ना। तोहरे बहुत बैठे बैठे ठंडी लागत है बुढ़ऊ। तुहा सुबेरे काम दिए रहन है, कमवा भय कि नाई भय बुढ़ऊ टुढ़ऊ? हाँ, हाँ, दुलहिन बच्चा, हम तबहिनवे कइ दिए ना, तोहरे कमरा में कुल झाड़ू पोछा बढ़िया से लगाई दिए है, तबे लगाई दिए रहन है। अरे बप्पा, तू झाड़ू पोछा कियो है भौजी के कमरा का? हम कहाँ रहन, हमसे कहि दिए होते, हम ही कहि दिए होइत, अपना काहे करे है? हाँ बच्चा, उ तू रहू नाई है, तू कॉलेज में रहू है, और तहार अम्मा कुछ काम करत रही हैं, तो हमसे पतोहा बच्चा कही हैं, तो हमें करही के परी ना, हम कइ दिहन है। करबो काहे नाई, तोहरे लोगन का करे के परी। हमरे टुकड़ा पे जौन पलत है, टुकड़ा पे। उठो, उठो खटिया पर से उठो, हमें बैठे दियो खटिया पे। जब हम तुसे बताए है ना कि जब हम आई तो तू उठ जावा करो, हमें बैठे खातिर, भुलाए जात हो का बुढ़ऊ? हाँ बच्चा, उठ जात ही, उठ जात ही, आओ, आओ बैठो। हे बूढ़ा, खाने में का का बना बाटे? जौन कहे रहू उहे उहे बनाए है, मटर पनीर का सब्जी, पूड़ी और जीरा राइस। ठीक है, ठीक है। हमें अब गाजर का हलवा खाए के मन कहत बाटे, अब गाजर का हलवा बनाए दो सासू अम्मा। का कहत हो दुलहिन? गाजर का हलवा? हमरे बहुत जोर ठंडी लागत बा, ओमे बहुत टाइम लागत है बनावत। और दूसरे दिन बनाई दी दुलहिन तो नाई चली? खाए के मन कहत बा आज, तो दूसरे दिन बनाए का करबू बुढ़ंचो? जाई के यही लागे हमें खातिर गाजर का हलवा बनाओ, जानू कि नाई? हे भौजी, अगर इतने तोहार खाए के मन कहत बाटे, तो खुद ही बनाए खाई लेव ना गाजर का हलवा। हे कलूटो, हमें ज्यादा आर्डर ना फरमायो, समझू कि नाई? ज्यादा हमसे जबनिया चलाइबू ना, तो नमो हमो कटाई के कॉलेजवा से घरा बैठाए देब, समझू कि नाई? जानत हो ना कि हमरे अथुआ पे पलत हो सब जने, तो यही नाते सोच समझ के बोलियो। हमें आर्डर फरमावत ही, खुदे बनाए खाई लिया। हे बुढ़ंचो, गाजर का हलवा बनाइबू कि नाई बनाइबू? कि जौन कमरवा में हीटरवा लगवाए है, निकरवाई देई? बोला, निकरवाई देई का? अरे राम रे राम, पतोहिया कोनो भरोसा नाई बाटे। इतना ठंडी होत है, बुढ़ऊ के हमरे बड़ा ठंडी लागत है। रतिया का चालू कइ लेथिन तो मजे से सोवथिन। और जाई गजरिया के हलवा बनाई देना, एका कोनो भरोसा नाई बा, निकरवाई लेई। हे बूढ़ा, जात हो कि नाई गजरिया के हलवा बनावे? जाइत है दुलहिन, जाइत है, जाइत है, हम बनाई देइत है गजरिया के हलवा, जाइत है। हाँ, जल्दी से जा बूढ़ा, बना के लाके आवा। हमार बहुत खाए के मन कहत बा गाजर का हलवा। हे अम्मा, रहे दे, चल, चल तोर हम मदद कराई दे, चल। ए बिटिया, रहे दे, रहे दे, रहे दे, त पढ़ाई कर, तोहार एग्जाम चलत वाला बाटे। और हम जाइत है, जाइत है, हम तो कल्लू के अम्मा का मदद कराई देइत है। और तै रहे दे, तै बैठ, जाइत है हम। चला हो कल्लू का अम्मा, चला। ठीक बा कल्लू का पप्पा, चला। बीमारी ने फैशन की लग गई रे, बीमारी ने फैशन की लग गई रे, हाय हाय मेरी बहुएं बिगड़ गई रे। बीमारी ने फैशन की लग गई रे, बीमारी ने फैशन की लग गई रे, हाय हाय मेरी बहुएं बिगड़ गई रे, हाय हाय मेरी बहुएं बिगड़ गई रे। ऊंची ऊंची सैंडल बेटों से मंगावे, ऊंची ऊंची सैंडल बेटों से मंगावे। सैंडल पहन कर बहुत इतरावे, सैंडल पहन कर बहुत इतरावे। बीच बजरिया में गिर गई रे, बीच बजरिया में गिर गई रे, हाय मेरी बहुएं बिगड़ गई रे। महंगा महंगा परफ्यूम बजरिया से मंगावे, आधी आधी बोतल कपड़ों में लगावे। महंगा परफ्यूम बजरिया से लावे, आधी आधी बोतल कपड़ों में लगावे। भूतों की टोली पीछे पड़ गई रे, भूतों की टोली पीछे पड़ गई रे, हाय मेरी बहुएं बिगड़ गई रे, हाय मेरी बहुएं बिगड़ गई रे। तो बाबू भैया बहिनी लोगन देखत जा, ऐसन पतोह केहू के ना मिले जैसन हमें मिले बाटे। मिलल जाई फिर अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।